देखा, एक सबेरे गयल हुआ, काने घरवा झाँके जात ही, हगते हुआ, बतावा। हमार सखी हमें कहले रहनी है कि का बोल जाला कि नाचे उचे तोरे आवाला कि ना आवाला, बियाह परल है, हमरे नचऊ ना आवाला। कुल कहिया बियाह गाना गावत, हम गाय देब कवन गाना? लगावत रहली जब ठुमका, कान के गिर गइल झुमका। ये गाइब ना तो बहुत नीक लगी ना। का अरे? बताई? नया कक्कर भलाई? हैं? शिल्पी राज, शिल्पी राज। ये देखा तू गोजिया हुर दे मुँह में ऐसे। तू एक सबेर से कहाँ रहला है? हम गए रहली खेते। तू भोरा लिल्ली गाय पड़ल रहनी, चरत रहनी गेहूं। तब से तोहार हाकत हाकत लिल्ली गाय घर रोज तो अबहिन तू आवत है। हाँ? अब तोके कह रही खेते जाए कि गइली ते? अरे सज उज के देखा था, घाम उम लगा था, वह मेकअप तनी कइले बाटी त बड़ा। अच्छा, मेकअप करके तू घर खेतवा में क्या जाई दादी? कभी काल को तोहू कइले वाल करा, सब काला के अरे सबका। अच्छा, हम एक खेते गल लिए ने, तो ये तो ना जा सकत लिए। का करे करा हुए? कुल तो सही है वो। लहसुन निरावे खा। लहसुन निरावे खा। हाँ? अरे अकेले बहुत अजीब लगाला। अजीब का लगल है, हम जाती गाँव में। हाँ। अब तै जा लहसुन निराए का, अब हम जा, तू देखब अगर ना निरावल लईने, तब तू गाँव में का करे घर जाते हैं फिर? एक जने बुलाए हैं। एक जने बुलाए हैं कि एक जने बुलाए नहीं? अरे एक जने बुलाए हैं, उनके साथे जाए खा कत्तो काम से। हाँ। अच्छा चला ठीक है, हम चाबी रख देब, हमें तनी समय लगी ना खेतवा में। हाँ तो अब्बा हम आई तुरंते जा, देखब अगर ना निरावल लईने तो गोजिया देखे रहू। गोजिया धई दी, गोजिया कुल घर रोज मारे वाले, मेहरारून के ना मारे वाला, हाँ? नाही तो दोनों काम कराला ने, मेहरारू माराला, ओके बाद घर रोजो माराला। देखा मेहरारू के मारत, गाँव समाज में बेइज्जती होई, मेहरारू के इतनी नीक के मेहरारू के मारत हैं। एक एक काम ना करबू, ओके बाद तो मार ना खइबू। चला अच्छा ठीक है, जा। जात ही हम। जा, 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 जा। अरे तू कैसो जा, हम आज तो उनके बुलाए लेब अपने यार के, कह दो आवा फुलवारी में रजा, मजा आई। ए ज्योतिया, ज्योति। आपके, हाँ, आपके। अरे, आई बुक पर्दवा में बोली है के? अरे दीदी, तू मुँहा गजब बनान, आके बहुत नीक लगाइलू। अच्छा, अच्छा, ज्यादा कैसे एतना बड़ा तसला लेके तू मांगे आलू, तो हमरे कुछ हइये ना। अरे, तू बड़ी धनकी ना बाटू, बड़ी देन दाता। तसला लेके मांगे ना आया है। वैसे जे रोज रोज भी मांगे वाला मंगतिन के ना देत हम। का कहे है? काली है कि दीदी जैसे आवल करा हमरे घरा नीक ना लगाला, तू आवल हमें बहुत नीक लगाला ना। हाँ, हम जेकरे घरे जाए तो ओकर घरा भर जात है। हाँ, तोरे अइले ने? हाँ। ई का दुकान उजर जाला। तू कुछ कहे का? नहीं। कैसन? ई का दीदी? ई ना चलत रहे घास करे। हाँ। सुने तोहरे लहसुन में बड़ी घास बाटे। हाँ दीदी, हाँ, निरावे खा, वो खुरपियावे खा। वैसे ना, वो कह के तो गए लंगन, चलब, अच्छा, कम से कम ई बहाने तू कह देबू ने, हमहू दू एक खुरपी मार देब, तो कह देब कि निराई गल ने। हाँ, खुरपिया हाँ, देब। वही वो पाटी गए लंगन, ना कहिए। हाँ, वही रहबू ठीक बा, नहीं का पता हम लहसुन छोल के चली जाई। मतलब वही रहबू ठीक है, चला चलबू। तू इते लगत है बाजारी जा, तू सौदा बनाए के तू अथुआ में जात है, तोरे ना जड़वा था। अच्छा, हमरे जड़वा था। हाँ। त मेहरारू है, जब मेहरारू के सौदा देखत है, हाँ। तो आदमी के बतिये छोड़ा, हैं? आदमी के एक नंबर देखिला हम। हैं? त छिनरी है पक्का। ना दीदी, तब चला खेतवा में। चलबे? चला, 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 तै निराई दिया ना। चला, चला, चला। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, चली। अरे प्यार, प्यार में अंधा बहिरा कुछ ना देखात है। ए दीदी, देखल करे ना। हाँ, हाँ, जा, जा, अच्छा, जा। बतावा, इतनी बड़ी पागल मेहरारू, इतनी बड़ी देखा इनका रसुआ, आदमी बढ़िया मिला बा, लेकिन बहिरे बकलोले के साथे बियाह भवा तब जात है। जा, हमें का करे के, ई जनम तो बिगड़ता ही है, वो लोग बिगाड़ ले। और जा ही का जनी के हाँ गजब गजब मेहरारू पड़ी बाटे। तब मने कहबे करत हो कि हाय मेहरारू ऐसन है, हाउ मेहरारू ऐसन है, बाकी नाय मानत रहे। एक मछरी गंदी रहत तो पूरा तालाबे गंदा हो जात, मान गए आज। अब इनकर देखा, बतावा, बियाह गवन भ बाटे, आइ गइन भतारे की है, लेकिन पुरनका भतार ना छूटत बा। एक से एक अजीब अजीब मेहरारू परी बाटे। का हो दीदी? अरे का हो बहिनी? कैसे तू अकेला यहाँ खुरपी लेके खुरुचत हो? अरे घास करे आए रहे हैं। अच्छा, घास करे हाँ। अकेले अकेले? का करी बहिनी, ऊपर धनिया कहे चला दीदी चला। हाँ। कहे हमरे लहसुन में बड़ी घास बा, हम कहे चला अच्छा। अच्छा। यह तीन पाँच करे सब गई, अपन कतहूँ गई हुए उड़े जो में। अच्छा, उ तीन पाँच करे, तीन पाँच ही हैया लगबो करला दीदी। तो हम कुछ लागत का? हमें 100% लगला कि कहा के हउए, ओमे दूर आए हो। अच्छा, हाँ, वैसे तो मान ला हम जाने तो ढेर कुछ, लेकिन अब केहू कहे कहवाए मजा ना आइब ना। हाँ, अच्छा, कुछ कहले सका तो से? नहीं, नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं, नाही, कुछ तो जरूर कले दीदी, ओकर नेचरवा हमें कुछ गड़बड़ लगाला, तोहू के लगाला? शंका लागत तो है? शंका का हमके बहुत शंका लगाला, थोड़ी मोड़ी ना लगाला। तब बताई देत होई हम। हाँ, बताओ। केहू से कहबू तो ना? नाही रे मगर हम तो जनता ही कहब, काऊ के ना जानत कि हम हमार नाम लेकिन नहीं आवे के चाहे। अरे हम तो बताई? कब्बो न हम हाथी पचौले, बात न पचई बाई। जौने से ना उ फंसी रही नैहरवा में, उहै आए हम मिले ओसे, लिया तोहरे गए। गइल उधर? हाँ, लिया गए। ओकर आदत है दीदी, ओकर पेशा है एकदम अब से। देखा, आदमी यहाँ छोड़ के बियाह गवन करे, बेसे मजा मारत बोसे, देख ले। मतलब नाम बयान एन, हाँ। और काम करत बा दूसर को। दूसर को, हाँ, बेवकूफ बनल बा। बेवकूफ बना है। तो उ वजह से कहत रहे कि उसका कहू जिन। नहीं, हम का कर कबे नहीं है, आ ललिए, ये अब देखा तो हाँ, जात रही अपने वहाँ खेतवा में अलुइया के। हाँ, हाँ। तो हम देखे तो हम घूमे ली, हमार का अच्छा। गल बा, चाहे जौन चलो ठीक बहिनी, जा, लेकिन केहू से कहू जिन ना। हाँ, मेहरारू से केहू के बात पचल कि पची? हम पचे? तब जाई दीदी। चला, हम छोल के आवत है, चला। चला, तू छोल के आवा, हम ऊ जात रहे आलू खेते, आलू के खेते न जब जाती ला, हमार लड़कवा रोवत है। अच्छा, चला, ठीक बा, चला, चला, घर दुआर देखा, हम कई के आवत है, जा। जात ही हम खुद ही बता देबू कमी। चला। कितना दिन के बाद मिले के मौका मिलल है ने? जब से बियाह भइल है, ना मिल पौली तोसे। ना। तू साइकिल ही सही ला ने? हाँ। देखा, 1 घंटा से हमें यहाँ बैठाए के, अब अपना भाई पता नहीं कहाँ है, हम यहाँ बैठल ही। अरे हे भैया। का बोल भाभी? अरे तू यहाँ बैठल है? हाँ। अपने मेहरिया खोज खबर लेला, कहाँ है? हाँ, ओके सुबेरवा कह गेली कि जाके लहसुन निराय दिए। बड़का लहसुन निरावत हईन। मतलब? पता नहीं के अपने नैहरे के दोस्त यार बुला के जाके बगीचा में चुम्मा चाटी करत हईन। हैं? हाँ, हम अपनी आँख से देख के आए हैं। कौनी जगह? चला, हमें लिया तो। चला, चला, अब हम चला, चला, दिखावत चला। हईला, चला। चला। हाँ। कुल गरम ई होता। का रे, ई का? हैं? ई का होत? अरे, अरे, मार, एन्हा मारा, एन्हा, एन बोलौले है, एन्हा, एन्हा ला, एन्हा पहिले। ई का होत? लहसुन निरावे ला लिए। एन्हा देखा, ई कौन लहसुन निरा जात? ई लहसुन निराते फुलवरिया में, देखा। चुगलखोरिनिया नहीं तो चुगलिनिया। का रे चुगली? चल। चटनिया। चल, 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 चल। अगर हमारे डिवोर्स भर ले तो आए के नहीं के रह जाए। अब हम तो तोहे, अब हम का खैरियत ना हो। मार, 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 मार। भतार, मार, मार, मार। भैया, भैया, मारा था। चोरी भी सीना जोरी भी देख ला। कैसे मुंह देखावे के कुकुरिया। ले चला, ले चला, ले चला, ले चला।